अरे महारानी, निकलबू बहरवा कि 1 घंटा तक सिंगारे पिटार करत रहबू? रहि जा बस 5 मिनट और। अरे तोहरे 5-5 मिनट के चक्कर में 500 मिनट निकल गया। का चोकरत है नटई फार के? आय? 2 घंटा से तोहका हम चिल्लात है कि 5 मिनट रुका रहा, लेकिन तोहरे तनी भर सबर नाई होत बा। वाह दीदी, वाह। अरे करे, घंटा को 5 मिनट होत है? हैं? औरत है कि पजामा रे? हैं? 3 घंटा से सजत है तो अबे कहत है 5 मिनट, 5 मिनट, 5 मिनट। अच्छा ठीक बा, झगड़ा जिन कर। चल। ई बतावा कैसन लागत है? हाँ, हाँ, एकदम लागत हौ छछुन्नर जैसी। ठीक बा? कुछ कमी हो तो 5 मिनट रुका, हम आवत है। हे, चल। बंद कर दे। हाँ, हाँ, बंद कर। ओतनी माटी पटोर लेही त ऐसा लगे कि इनकी नैया केउ बटबा न किया गा। नगद के तैयार होवा देवा करा, नैहरे जात ही कतौ और नहीं, और खास करके रक्षाबंधन पे चलत है, वहाँ कुल हमार सहेली जुटी हुई है, सब देखिहैं, हाँ, हाँ, चमकलिया कैसे तैयार होए का बा। तो तोहरे बेइज्जती होई ना कि इनका मनैया नगद पहिरावत ओढ़ावत नाई बे। हाँ, हाँ, चल चमकलिया चल। ई का, इतना ठाट बाट बनाए के हम 8000 के मेकअप पोत के तोहरे 200 रुपये खटारा साइकिल समझाबे? हे, हे, जितना औकात बा ना, उही के हिसाब से चला कर, समझे? हाँ, हाँ, तोहार औकात कितना हबै कि हम तो पहिले से जानत है। दहिजरू के नाती ससुरारी जात है, चाहे होता तो केहू चार चक्का गाड़ी मांग ले होता, ना चार चक्का तो दुई चक्का मांग ले होता। ना तोहार व्यवहार निक ना, ना तोहार थोपड़वा है जिन बनर एक नहीं बा। केहू दुई चक्का का, तू साइकिलियो केहू ना दे, तू अपने खटारे से चले लाए बाटा। हे देख गोलुआ के मम्मी, कतौ चला कर ना, नाटक मत करा कर जाने, तोके हम हजार बार कह चुका है, ई नाई जानत है तई, चार चक्का करे के हमरो औकात बा है, समझे? 12,000 रुपया महीना कमाइत बम्बई में। हाँ, और जानत है, इसमें एथेनॉल मिक्स पेट्रोल मिलत है, दुई चक्का रामबली त कहा है, ससुरारी जाए खुद ले जाए। हाँ, तो मांग ला। अरे लेकिन अवरेज कम देत ना, जहाँ 200 के पेट्रोल भरावत रहे, वहाँ 300 के लागे लाग। बात तो सही है। हैं? ऐसे चलबे तो बढ़िया बातचीत करत के आस्ते आस्ते चला जाए, समझे? जरूर ना कि ये मन कहता ना कि तोहर हाँ, हाँ, हाँ। ये दबाई दे। ठीक बा, चल। चला। समझा कर रज के, पति परमेश्वर होत हैं, बैठ। अच्छा। कैसन परमेश्वर हमरे नसीब में लिखा है ना कि हमार नसीबे जरि के बाटे। हाँ, हाँ, बड़ी आऊ है करोड़पति घरे के भाई हऊ। अरे गोलुआ मम्मी, उतर, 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 उतर। का भा? उतर उ। अरे साइकिलिया पंचर बे रे। तब तोके भगवती माई ले जाए, दहिजरा के नाती, साइकिलिये पंचर नाई बे। जब से बियाह भवा ना, हमार पूरी जिंदगिये पंचर होइ गे बा। हे देख, ताना मत मार जाने, जैसन तैसन मिला है ना, उहे अपन पूज, उही साथे जिंदगी बिताओ। तो चाहे पंचर रहे, चाहे बनी रहे, हम पैदल न चलबे, लेके चला। वाह दीदी, वाह दीदी। चल ठीक बा भाई, जय बजरंग बली भवानी माता की। रुको जरा, सबर करो। घूरा जिन, चला कायदे से लियाई के, लेट होत बा राखी बांधे के। हे गोलुआ मम्मी, उतर जाते रे, टयरवा टिपुआ दरकस से खराब होइ जाए। दहिजरू के नाती, तोहरे 10 रुपया ना मुहस्सर भा कि पंचर बनवाई ले, आय, भले बा, ऐसे चढ़ के चला भैया कटऊ, 500 टायर टिप लगवाबा, तब तोहरे समझ में आई। देख, तै पत्नी है, कम से कम पत्नी पति के साथ देते हैं सुख दुख में, अब तै गरमात है, आय? अच्छा, पत्नी के इज्जत के सवाल तू रखे है, आय? रखे हैजा कटऊ, इतना बन ठन के जात है, मेरे कुल सहेली देखिए का कहिए, हो देखा साइकिल से आए बे, वो पंचर वाली साइकिल से। चलो तोहर हाँ, इज्जत बनाऊ। ठीक बा भाई, चल चुप मार के मुंह बंद करने भाई से झोंका दे बाबा, समझू नहीं, बहुत बकर बकर करत हाँ, तो झोंक देबे ना, तोहरे मन के कह देब। दहिजरू नाती कायदे से चला चुपचाप जाना। दहिजरू नाती पंचर बनवावे भरे के पैसा ना आए बे, हवा डलवाए के चलत हन, चकमकाउबा ना तब देब खाए भरे के। अरे क्या हवा लगाता। आ दहिजरू नाती ई बतावा, तोहरे लाज नाई लागता? पिछली साल इहे शर्ट पहिर के गए रहे राखी बांधे, और ये समय इहे पहिर के चलत है, हाँ? हे रहे, जेकर जितनी औकात बा ना, उतने में रहत है, ठीक बा है? उ देखत हन का कि पिछला साल के शर्ट हउए, तोहरे डेंट बेंट चमकावे चक्कर हमार डेंट बेंट गड़बड़ाई जाता, समझू कि नहीं? हाँ, हाँ, चला, तोहे नीक बात बेकार लगबई करत। अब का उतरत है? हे रहे, उतरबे ना, उतर पहले। लेकिन एक सेकंड। हथवा झुलावत के चलबू का? हैं? कुछ ले ना चलबू? तोहरे 15 ठे, तोहरे भतीज हन, चार ठे भौजाई हईन, चार ठे काकी हईन। अब हाँ कुछ न ले जाबे ना, ऊ बिना ताना मारबू कि इनके पैसा ही ना है, ना हाथ झुलावत गई जाने। हाँ, हाँ, ठीक बा, सुना, एक बात कान खोल के, जात त है आने, 5 किलो काजू कतरी लेके चलिहा। अब इतना परिवार है, त 5 किलो त चाहबे करी ना। 5 किलो ले है। हाँ, दाम जाना तू 5 किलो काजू कतरी के? 12 पंजे 60, 6000 रुपया के। चुमारी के जवन मिठाई ले आओ तो उहे लेके चला। हाँ, तो काजू कतरी न लेके आउबा, तो बढ़िया पेड़ा वाली मिठाई लेके आया। हाँ, हाँ, पेड़ा तोहार मुहई बा, पेड़ा खाए चली हऊ। तनी जल्दी करिहा, लेट होत बा। ई दहिजरा क नाते से हमार बियाह का होइ गेल बा, हमार जिंदगी जैसे झंड भई बाटे। एकर नाई कमी है, कमी बा हमरे बाप मतारी में, जौन कायदे से देख के जांच परख के शादी हमार ना करे। आ ऊ दहिजरा के नाते एक ठे अगुआ फंसा देले है भड़ुआ, उहे फंसले दहिजरा के नाते। अगर कतौ देखाई जात ना, तो उनका आज हम गर्दनवा दबाई देत। वाह दीदी, वाह दीदी। अरे मोरी माई, का बताई, बतावा, ये टूटाई टामर साइकिल पे हम जात हई। का भरे? कुछ ना, चला। अले ले, मिठाई पकड़। कुल दुखे के कारण तोहई बाटा। कवन मिठाई बा? पेड़ा लेहा, ताजा रहे बासी? जवन ले है चुमार के दे, लेके चल। हैजा कटो, ई कवन बर्फी बा? ये तोहका अनारसा मिलत रहा लइका होए बदे? ये गोलुआ मम्मी, ये ताजा ताजा रहत ले ली है, समझे कि नहीं? ताजा ताजा, बासी बासी, दहिजरू के नाती, हाँ? बहिनी अउरे जात है राखी बन्हावे, तब तक काजू कतरी जात है 5 किलो। हमरे नैहरे तोहे 1 किलो अनारसा ना मोहसर बा, ई चार अनारसा में हम केका केका बाँटब, हाँ? हमार काकी माई कुल मिलाए के चार जने हैं, और चर चर ठे सब करे गदेला, भाई भौजाई चर चर ठे हैं। कितना कितना देब दहिजरू के नाती? हाँ, हाँ, रहाई दे, ठीक बा, ई में से फोर फोर के टुक्का टुक्का सबके दे दीहू, ठीक बा? तोहरी यहाँ एक बारात त गदेला हन, एक बारात भौजाई हन, एक बारात त चाची हन, आय, विदाई देखो त तोहर मम्मी 200 रुपल्ली पकड़ा देही, हला दामाद जी जा, आय, तो 200 रुपया ला बहुत लिया है, ठीक बा? दहिजरू के नाती, तोहरे अनारसा के सब भुखान बाटे, अनारसा के सब भुखान, तोहरे चार ठे अनारसा लेके नैहरे हम जाबे, भूखा बा, आय, चार ठे अनारसा लेके जाबे हम, सबके पतनी बाटे बदे, आय? अब नहीं मेकअप खराब होता तोहार 5000, 8000 के? दहिजरू के नाती मेकअप ना है, हमार कपार खराब बा, हमार कपार एकदम सनका बा, तो हम आज मरम्मत करबे। तोहर सबेरे से हम तोहर बकवास सुनत हई, हैं? देख, सब देखत है नी, तोरे गाँव के बाजार है, ठीक बा? अब हाँ, जे सुने त कहे, "देखा या, लड़त अपने मनसेधू के मारत है।" चल, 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 चल। देखा ही दे, हम जाब ना दहिजर के नाते, जा, जा बन्हाई कौन जात है घरे, हम ना जाब राखी बान्हे। ए, चल रे। ना जाब, जा, जा। अरे, तो हम जाए मिठावा दे आई। जा, भैया फोन करके हम कह देते कि हमका मार के जात है, तोहका कुछ ही है वो। अरे रुक जो रे। बोले तो बोले क्या? अरे बाप रे, सुन रे।